दखिनहिया कहाँ गई जिज्जी? उहो भराइ लियत तो ओराइ जात आज, 4-5 दिन से भरि जात है, ओराइ नाई न जात है। काव काव करे दखिनहिया, अबहीं तक भित्तर बझान रही, खाना पानी बनावत खियावत रही सबका। ओकरे बाद कहेन सरसोइया पछुअर क दइ दे, तेलवा पेराय लावे बूढ़ा, नाई तो मिर्चवा में काव छोड़ि जाई। अबहीं वही दिना पेरा के लाए रही बूढ़ा, तेलवा ओराइ गे जिज्जी? केतना तेल रहा? 5 लीटर रहा। रोज पूड़ी पकौड़ी छनत है, दुनो जून सब्जी छौंके के लागत है, दाल छौंके के लागे। 2 किलो तेल बचा रहा, वह डिब्बा में भरि के मिर्चवा धरेन हम, वहाँ छोड़ दिहन। और गुठला बच्ची का जनी कहाँ है, नाई कहती चली चार मिर्चा हमहूँ भरुआइ लियई। तुहूँ हयू ललका, मने वह काम करे खत्ती है, बूढ़ा का दुलारी बिटिया है। एक बात बताई जिज्जी, कमवा करे खत्ती नाई है, तो कौनो चीजिया लइउ जाए खत्ती नाई उन्हें कहत चाही। कुछु लइ जाके कहत रही रे ललकी का? कल्हिया बूढ़ा से कहत रही कि अम्मा हो, 2 किलो मिर्चवा हमहूँ लइके जाबे, भौजी लोग भरत ही। तो नहीं बूढ़ा दीहैं, बूढ़ा से कहत रही, एक्को मिर्चा हम नाई देबे। पर साल 5 किलो के डिब्बा उठा के लइके गए रही, खा के ओरुआइ दी। असो हमरे मिर्चा ना भरे के परत, ना लइके गए होती तो। अपने तो भसोटवे ना है कुछ करे कहिया। जब यहाँ से कुल कइ के दइ दियो, लइके जात ही, वहाँ तो भाई पटीदार में दियत ही कि यह चीज हम कइ के लाए हैं अपने नैहरवा से। तरक्की चूर तो हइये ही, खाली कुछ करही के नाई मन कहत है। दिन भर यह घरे वह घरे घर दुआरिया दियत ही। आदत नाई छूटा, बियाहे के पहिले ही मेर करत रही, अबहीं अपने घर दुआर वाली होइ गई, तब्बो नाई आदत छूटत है। तब्बे तो नाई टिक पावत ही जिज्जी, 10 दिन नाई रहती ससुरारी, तैसे पहुँच जाती नैहरे। चलो खनवा खाइ लो जिज्जी, तब आओ मिर्चा उर्चा भरो। बूढ़ा तेलवा पेरावे लइ गई दखिनहिया? हाँ जिज्जी, लइके गई। अब भला गुठली कहाँ है, केकरे घरे? नाई कहा लाओ दुइ चार मिर्चा हमहूँ भरुआइ लेई। अरे जिज्जी, तुहें विश्वास है कि मिर्चा भरुआई हो? आलू भूज के धरे रहेन, हम दहियवा मठे लागन, कहेन कि चोखवा लगाइ दे बहिनी, तनिक भर बैठी हयू। बूढ़ा कुछु बोलबे नाई किही, उठिस चल दिहिस, न हाँ किहिस न नाही, लगाइब कि नाई लगाइब। अब की तुहूँ बताइ दीत है दखिनहा, जैसे मिर्चा लइ जाके नाव लीहैं, चाहे बूढ़ा रहिहैं चाहे गुठला रहिहैं, तो कहि दिहू कि वहीं जाओ अपने घरे, मंगाइ लिहू और भर लिहू। यहाँ से नाई हमरे भर के दे पाइब। इतना सत्यार हमरे नाई हैं कि 12 मास अचार, सिरका, खटाई कुल यहीं से दियई बनाए बनाए। अरे जिज्जी, जब बूढ़ा उठा के दिए लगिहैं तो का करबो, हाथ पकड़ लियबो उनके? हाँ ललका, बिल्कुल, हाथ तो पकड़ी लियबे। मने कहब नाई कि माई धिया खटिया पे चढ़ के बैठी रहत रही दिना भर, अक्को मिर्चा भरावे लायक नाई रही। हमहूँ ललकी भरेन है मर मर के 4-5 दिन। अब बाँटे क हो तो मलकिन बन जाओ। हे भौजी, मिर्चवा भरबही कुछ? काहे बहिनी, तुमसे कौनो मतलब है? भरी हमरे चाहे ना भरी। अरे भौजी, गुस्सा काहे बोलती हो? काव कहा कि हमने तू नाई देखती हो, भर भयन कि नाई भर भयन? अरे भौजी, देखी था हमहूँ, लेकिन हमें बिहान जाए के हमरे फोन आए है घरा से, बूढ़ा हमरे फोन लगाए रही। तब मिर्चवा का काहे चिंता लेत हो बहिनी, भरइबे ही का तू? नाई भौजी, हम सोचे हैं कि कुछ भरे हुओ तो दइ दियो, लिहे जाई। बहुत नीक मिर्चवा तोहरे सब भरत ही भौजी, बहुत नीक लागत है, हमरे बूढ़ा मांग मांग खाती ही। दूसर केउ करे धरे रहे तो बहुत नीक लागत है, अपने तो भसोटवे नाई है, घर दुआरिया देख खाली जानत ही तू। अबहीं मिर्चा के सीजन नाई ओराइ गा है, जा वहीं 5 किलो मिर्चा मंगाई लिहू, मर मसाला खून बोक कहिया भर लिहू, सास पतोह दोनों जनी। एक मिर्चा हम नाई दे पाइब यहाँ से। भौजी, मसलवा हम नाई बनाए पाइब, पता नाई काव काव छोड़त ही तोहरे सब। नाई जानत ही तो तुहें बैठे के चाही, हमरे सब बनाई थे तो देखे के नाई चाही कैसे बनावत ही भौजी। का करे देखे और का करे बनवावे, करा करावा मिल जाई, लइके चल दीहैं। चाहे रिस रहे बहिनी और चाहे खुश रहे, एक मिर्चा दियब नाई हम लइ जाए का। मने बताओ ले, हमरे चाहे मर मर का करी, ऐसे बैठी रहत ही आवत ही, लेकिन नाई कहती हैं ठुअरवा घुसकाई देई। देखो भौजी लोग, तोहरन के अधीने नाई हन हम। अबहीं हमार माई कुल चीज दियत ही कई के हम्मे, और लइके हम जाब मिर्चवा। एक बात बताई गुठला, माई तोहार एक्को मिर्चा भरे नाई ही, हम ले नाई जाई देब एक्को मिर्चवा। तेलवा नाई पेरावे माई हमार गई ही, तेलवा नाई पेरा के लइहैं तो तू का छोड़ देबो मिर्चवा महिया? झूरे धई देबो ऐसे? मोटका मिर्चवा ना भरत होती तो अबली तेलवा पेराए लाई होती। ठीक, हम माई का आवे दियो संझा के, तब वही लागे हम बताई कि ऐसे तीनों जनी कहत रही। अरे जिज्जी, उहे गुठला हुआ, जौन हमरे महिया तोहरे महिया रोज झगड़वे लगाए रहत रही, कहियो बूढ़ा से, कहियो दखिनहा से। यही चलू या पहिया ससुररिया में नाई बसा रहा है, 10 दिन नाई टिक पावत ही, आके पहुँचत ही झोरा झंडी लइके। अठू देवरान ही साल का माल नाई जात ही नैहरे। अब ये 10 दिन नाई बीती, तैसे आ गठरी मोठरी लइके पहुँची हैं। जब माई हमार बोलावत ही तब आइत है, हम ऐसे नाई आइत है। ठीक है, तोहार माई जब मना बढ़ावत ही तोहार, तो जइहें तोहार माई तोहरे ससुरिया कहि के अइहें कुल चीज का करे खाए। हे जीजी, चलो दुई कौर खाई लियो। ई बहस हुआ, ई बहस ओराई नाई, ई गुठला हुआ। गुठला ना अपना सुख से रहिए, ना केहू को रहाई दीहैं। चलो जीजी, जैसन जे करी तैसन ते अपने अघाई, का करे खा हमरन का।